अरे, अरे, उठावा यार। अरे यार, टूट जाए गोड़वा हाथवा भाई। अरे, उठावा यार। अरे, हथवा पकड़ के। ई का बा रे? भैया, लिफ्ट दे दे। का भाई करता है? का बा रे करता है इतना? छोड़ दे। भैया, हमरे नहीं कहन कि आवे क्यों ना, तो उनका छान दे पकड़ के। अनुपम भाई। हाँ। यार, कि हमरे दिमाग में बात आवती है यार। बतावा। यार, हिंदी के कुछ शब्द ऐसा होत है, हाँ। जौन यार पढ़त जा सकत लेकिन लिखा ना जा सकत। चाहे जौन शब्द हो यार, बतावा, हम लिख के दिखाउब। पक्का है, लिख देबे? पक्का है एकदम। लिखा। ई कौन शब्द है यार? ना लिख पाउबे ना? ई तो ना लिख पाउब हम। अनुपम भाई, देखा, वहाँ अमरूद पाका है, देखा। हाँ यार। देखा, खड़ा होके देखा। देखान? हाँ, देखा तो है। बैठ जा फिर। अरे राम हो। का भाई यार, कैसे गिर गया तू? अरे। उठ जा, उठ जा, उठ जा। एक बात समझ में आया तोहरे? का? अगर कुर्सी न रहत, आदमी गिर सकत ना। हाँ यार, लेकिन हमारा हथवा बहुत खजुआत है। काहे मारता है यार तू हमका? अरे हथवा खजुआत रहा ना, मारे ना। हमारा खजुआत है। हे यार, हे। का भा? 2 बज गया यार, हुआँ चले के रहन, जल्दी ताला मार। कुर्सी अंदर रख दी? हाँ, जल्दी रख के ताला मार जल्दी से, जल्दी चला यार, देर होती है। अरे भाई हो। हाँ। का भा यार, का भा तोका? अरे यार, का भा? हाँ। का भा यार, कैसे बेहोश हो गया तू यार? तो का ताला मारे कहे कि जानत हुआ, हमका मारे के जरूरत है? अरे तुहिन तो कहे ताला मार, हम मार देहे। तो हमरे मरब्या कि दरवाजा मरब्या? तो ये कहा ना गेटे मारे के है, तू तो कहा था ताला मार, हम मार देहे। ई का करता है? भैया तुहिन कहे गेटे मार, हम गेटे मारता ही। अरे मारे के नहीं कहे, बंद करे के है यार। अरे यार, इतनी देर से ये बतावे के चाही, बंद करे के है ना, तू तो और दिमाग खराब करे हमार यार। ताला मारा यार, हम तो मूर्ख है, तू बहुत बड़ा मूर्ख है। फिर मारे के नाम लिहा तू। अरे बंद करे के कहत ही। ठीक है, बंद कर दे, कहाँ चले के? मार दे एकदम खोपड़ाई जान ला फाट गए। कहाँ फाट गए? अरे माई हो, चला पहले दवाई कराई। चला। हाँ। जल्दी चली भैया, दवाई कराई ली। तू हमरे मारू इतना तेज ढेला लाग। कहाँ तोहरे लाग? हम ऊपर मारत हई, तोहरे कैसे लाग गा? या गिरा हमरे पा। अरे देखा बैरिया, देखा कैसे गिरी है, देखा। अरे बैरिया देखा तही मारा तो पेटवा में पिराए लागब। आज लगत है तहार बार को बचे ना। ये बरो यार, सब तहार झर गया है सब। चला ठीक है, अब बिने है मऊ तीन ठी खाए ली जाए। या। हेलो। हाँ। एक का छिलका निकाल के खाया। अरे हमका पता है, तू हमका बतावा जिन। हाँ। ठीक है, कैसे खाए के है। आओ बैठ के खा ली जाए। बैठा जिन, ऐसे खा। एक ई सब छिलका उलका बेकार होत है। मजा आवत है ना? मजा आवत है? बहुत मजा आवत है। चला। अब यार हमका बहुत मीठ लागत है। फिर निकलता ना। मजा आवत है गुरु? मजा आवत है एकदम। छिलका भाई खाए होते तो कौन मजा पहुंचे, तू बतावा। का हो, तू दोनों जने ई का करता है? भैया बैर खात ही। हाँ यार, हमहू देखत ही बैर खात हा तू। तू खाबे का? हम ना खाब बैर। भैया बहुत नीक लागत यह है। हाँ, कहो। बहुत, बहुत। ऐसी बढ़िया तू सब ईंटा पाथर चबाए ले हो। ले तू खा के देखा। यार कहाँ बा ईंटो पत्थर? रह जाए टकला हूँ, नहीं मारत मारत वही ना। हाँ, एका खाई देखा। ए, खाबे? उहू से नीक लागे, उहू से। अरे नीक लागत है, खाबे ले। ए, मूर्खे तो मूर्खे रहबू, भैया, खाई के देख लो। हाँ। बट, खाए नहीं के। ए, मजा होती। बैर, ई बैर खाए है तू सब? बैर खाए है? ई बैर खाए है? हाँ। मारे हाथ सब दल निकाल के बहा दिया, वो डांडवी लीला था तू सब। मजा होती है। मजा ना है तो रहा। अरे चला यार, जनते नहीं बैर खाए का, वो ये बताइए हमका तो का। अच्छा, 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 कैसे देखा। खा गया भाई, बता जा। एक्को बैरिये नहीं, नहीं दिखाई देत वहीं। या बा। ले। अरे, ई बहिरा टे। बैरी नहीं है, पाक गया है, एकदम पाक गया है। महुआ कुसली, कुसली आता है, यहाँ यार, बैरी के पेड़ में कहाँ कुसली गिरे? अरे, तो तू एकदम हमका लागत करे, तोहन कुसली इतना चबाई गे। भाई, ये बैर आटे, ठीक है, ले खा के देखा। अरे, तो होश में हो जाए, नहीं जवन हाथ लागे ना, भाग यहाँ से। तब ना मिली। तोहरे पेड़वा का? तब के का आता है? चलो, नहीं मारे। जवन हाथ मार देब ना। अरे। कहो, ई बतावा। हाँ भाई। तू यार डढ़िया काहे ना बनवावत है यार, खरौचे से रखे है। अरे यार भाई, का बताई यार, 3-4 दिन होइ गए, हमार बरसा जौन बनाई थे ना, हेराइ गवा। वाह, तो है बरस लटका है, देखा। अरे यार, हाँ, तोड़ गया, तोड़ गया। तन उठावा तो। पकड़े ही। केथा से काटी यार? केथा से कटबे? दतवा से काट ली का? कहो, दतवा से कटबे? तू तो कहा था हमारा दतवा मकोड़ा काट ले है। अरे यार, काट ले कौन तरह, मसकुरवा से काट ले। कहो, ये का करता है? इनका हियाँ लटक गया है। बरसा तोका दिखाता है? तब का बा यार ये? चला जा, जा ना, यस मार, मार, सुधर जा, जा बे। अरे यार भैया, बरसा हमार हेरान रहा, नहीं लटका है। बरस ना बाटा यार उ। का बा भैया ये? बरगदे के जड़ आटा ई। हैं? चला जा, जा हियाँ से बस अब। अरे यार, सुना, हम तो जा। हम तो कहेन के बरसवा आया यार। बरस दिखाता तोहका। चला आवा, चला। फोड़ के ले ली, काम करे। अरे जा हियाँ से। तू यार, तोहरे पागल चक्कर में हम कुल मार खाइत, जहाँ जाइत बिगड़ा जाइत है। एक बात बताइ दी तोहका। का हो? पागल जिन कहा। अरे यार, पागल है ये का ना? मेरे पास बहुत बड़ा दिमाग है, ठीक है? वो कैसे? तो एक ज्ञान की बात बताई। बतावा। अच्छा, ई बतावा। हाँ। ये दुनिया मोह माया से के मुक्त है? यार, हमका तो ना पता भाई। हम बताई? बतावा। ये दुनिया में कुत्ता मोह माया से मुक्त है। वो कैसे? अब कुत्ता यार, चाहे 10,000 गाड़ी होए, चाहे 10 लाख गाड़ी होए, हाँ। आवत है, मूत के चला जात है। हाँ यार, सही कहत है, तोरे पास दिमाग है भाई, बहुत बड़ा दिमाग तो है। हम गुरु घंटाल के चेला है, ठीक है? गुरु घंटाल के? और का? चला ठीक है भैया, थोड़ा थोड़ा ऐसे हम लेकिन याद करे रहे, हमका मूर्ख जिन कहा दोबारा। नहीं भैया, मूर्ख पागल ना कहा, ठीक? ठीक। थक गए भाई। भैया, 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 ए, भैया। ई का बा हो? भैया। ई का बा? भैया, लिया चला हमका। कहाँ, हम कतो न लिया जाब। बैठा। उतर, हाँ, हवा कम बा हमार। बैठ ले भैया, बैठ अरे ले, यार, बैठ लिया ले। चला यार भैया। ना यार, हवा कम बा यार। चला, हम चलब। ए भाई। हम चलब। अरे, उठावा यार। अरे यार, टूट जाए गोड़वा हाथवा भाई। अरे, उठावा यार। अरे, हथवा पकड़ के यार। अरे राम, हथवा पकड़ के। अरे भैया। अरे राम हो। अरे राम हो, पकड़ा। यार, तू भाई, तू सब कैसे आदमी है यार? जाता ना, एक आदमी को मैं दे देब खाए बरे, बता दे। भैया, मार तो बहुत दिन हो गया मार खाए। ले। अरे यार, बहुत नीक लागत है। ए भैया, एक ही और भैया। यार, खसक ले, बतावा अब चली कोनो चार चक्का भैया सवारी है रे, ए पर उल्ट जाते हैं, गिर जाते हैं, ना बैठे हैं। अरे, बहुत अच्छा मार खाने, तू देख ले। ए भैया, एक ही अनहुक दे दे। हम ना देंगे, खसक ले, समझा, फोकट ही नहीं है, खसक ले। खसक ले, जा जल्दी। हट जल्दी। अजीब आदमी है यार, तो आप साढ़ू बना ले तब हो। हवा चली कुछ साढ़ू कामू बा, बानर ये। भाई, अब हम थक चुका है, बिना लिफ्ट ले चल रहा हूँ। तू यार थक गया? अरे यार, कुल लाग है, थका हुआ है, बताओ ता। तो का कीन जाए फिर? गाड़ी के इंतजार करा, आवे तो जाने काठी बैठी जाए। हम रोकाए लेब, तू पकड़ के हाथ गोड़ जोड़ ले। चला ठीक है, आवे दे गाड़ी फिर। आवत कि ना पकड़िए? यार, गड़िया तो रोज बहुत आवत, 70-75 गाड़ी आवत। अब लेकिन तू साथे यहाँ पता ना आवे कि ना आवे, और तू जानता है यहाँ पनौती है। नहीं आवे गाड़ी ना, हाथ गोड़ जोड़ के बढ़िया रोक ले। ठीक है, हम आपे हर संभव कोशिश कर लेबे। हम आ जैसे हाथ देब, ठीक? ठीक, वैसे ठीक। तू रोक ले, हाँ, बस। हाँ, ठीक है। हम आगे ही। ठीक। अरे, ई का करता तेना ना? भैया, लिफ्ट दे दे, हम बहुत चले क्या बजट की तरफ। ई का बा रे? भैया, लिफ्ट दे दे। का भाई करता है? का बा रे, ई करता तेना, छोड़ दे। भैया, हमरे नहीं कहन कि आवे क्यों ना, तो उनका छान दे पकड़ के। भैया, लिफ्ट मांगत है, तू हियाँ छाना चक्कर बाटू, छोड़। ए नहीं तो यार, भैया कहन जे आवे छान दे, हमका का पता, हमका जौन कहिए मुँह करब। हम कहे जैसे भागे तो पकड़ ले, बांध दे। अरे तोहका ये सहूरे तो लिया जाए बाजारी तक। भैया लिया है, चला यार। अब तो और ना लिया जाब। भैया लिया चला भैया। ना लिया जाब। गोड़े गिरते भैया, लिया है, चला। गोड़े ना, मूड़े गिरवाउब तोहका भाई। हट। हट। भैया, डांटत काहे है यार? बांध देबे केहू का, तोहका लिया जे कतौ, हैं? भैया, लिया चला यार। तो भैया, यही तरह लिफ्ट मांगा जात है? लिफ्ट इस तरह नहीं मांगा जात, प्रेम से रुकवाई कि हाँ भैया, हमका लियाए चला, कहाँ तक चलत है। अच्छा भैया, प्रेम से लिया चला, आपसे कहते हैं। तो प्रेम अइहें तो उन्हीं के साथे आया है। भैया, एक प्रेम किया? अब होइहें जे होइहें। तू कहता प्रेम अइहें तो जाया साथे। हाँ, ते नहुत कहता प्रेम से भैया लियाए चला। भैया, कब तक अइहें प्रेम? अब हमका नहीं पता है। अरे, जैसे एक आध घंटा में आवत हों तो हमसे रुका रही एक आध घंटा। चाहे 4 घंटा हियाँ रुका रहा, हमारे का मूड़ पिराता है का? नहीं, जैसे कहे अगर प्रेम आवत हो तो एक आध घंटा रुका रही। फालतू हमका बकबकवाओ ना, हमका जाए दे। तू यार हमेशा उल्टा काम करत है यार। का उल्टा काम करी? तुहन तो कहे हम छान दे, हम छान दे पकड़ के। हम छाने के ना के, हमके हाथ गोड़ जोड़ के चरौरी के हाथ, तू उल्टा ओके बांध के छाने लगे। चला, आज नसीब में पैदरे लिखा है, चला। आवा, चला। दवाई की बात यह ना, हम जाए ना, वही मार देन यार फिर। अब लागत है जौन बार बचा है वो खत्म हुई है।